माई, वो की जमीन बाटे। हाँ। बा, मतलब प्लाटिंग बा, ओका खरीदे के बा, अच्छा बा। का किहे जाए, ले लिया जाए? हाँ बेटवा, ले लेना। कैसन बा, जमीन है कि घर है? फिलहाल जमीन है, वो प्लाटिंग हो चुका बा, अच्छा बा। तब तो ठीक बाटे, इहे प्लाटिंग बा है, तो ओमा कुछ बना ना बा कि भाई जैसे? नहीं, प्लाटिंग मतलब प्लाट रहे, खाली को हमें खरीद के अपने पैसा से बनवाई के बा। अच्छा, तब तो तू ले ले ओका। अब पैसा कौड़ी हिसाब किताब बनाई ले ओकर, कितना लागे, कितना ना लागे। अरे पहले पता तो लगाई ले, जा पहले पता लगाई ले कि कैसे कैसे होए, कैसे कैसे ना, तब ओकर व्यवस्था कर दे ना। हाँ, बात सही कहा थो। पता लगभग करे है, लेकिन ठीक ही बा, लेकिन फिर भी कहा अरे तो फिर से जा कइले पता ना, देखा जब लेवे के रहा तब ओका पता पूरा कइया था, ओका ठोक बजाई के। जा। अच्छा आदमी है, कोई दिक्कत ना होए हमरे हिसाब से। अरे भैया, के जाने धोखाधड़ी कइले है, के जाने ये, भैया तोहों के दे, दूसरों के दे दे, के ऐसन के ना कइले है। अरे ऐसा कैसे करी है, वो पहचान के हैं, बिरादर हैं। बिरादरी में कौनो विश्वास ना है। अरे धोखा करिए नहीं, गाड़ दे, जिंदा ही गाड़ दे। अरे तू जिंदा कैसे, जब पौगा तब गाड़ देबो, कैसे अरे पैसा लगाए, कहीं ना पैसा लगाए डूब गया तो हम छोड़ब नहीं। काहे से आजकल ना भैया बिरादरी में ना, बिरादरी में कुछ समझ ना आवत, बिरादर का मुड़ी दवाई देंगे, कुछ समझ ना आए। चला ठीक हो, पता कर अच्छा, जा पता कर ले, जा। जय राम भैया। जय राम भैया। और कहाँ से आवत है? बस तोहरे लगे आए है। कुछ काम से? वह प्लटवा जो हम कहत रहे इधर। अच्छा, ऐसा है ना, एक ही नया प्लाट निकल बाटे इस समय। हाँ। हाँ, कुछ सस्ता पड़ जाए, वो ओमे बनतो बाटे, प्लाटिंगो होत बाटे। हाँ। तब कितना भाव पड़े ओकर? हाँ, एक 12 बाई 35 हो, एक 12 45 हो, एक और बहुत कई और बा, लेकिन 12 35, 12 45 ज्यादा चलत बा। नुक्कड़ बा कि अंदर बा? नहीं, रोडे बा और लाइने में बा, जैसे ठीक बा। कितना कितना भाव चल दोनों के? 12 35 देखा, ये नक्शा हमारे पास देखा, ये जो नक्शा है, ये 12 35 का, ठीक? ये लगभग पड़ जाए 3 लाख रुपया। और ये 12 45 को लगभग 4.5 लाख रुपये पड़ जाए। हाँ। ठीक बा? तो डाउन पेमेंट कितना देवे पड़े? पेमेंट पहले चाहे जमीन देख ले, ओकरे बाद तो फिर भाव ताव बताई। चलो, कहीं चली जमीन देखे? चला, अबे खड़े खड़े चल दिखाई दी। अबे सोचे थे माई को ले आ जाइए अपने। माई दिखाओ, माई दिखाई दे, नहीं तो देखो, दिखा दी बात माई लिए का। तो चलबे करब, लिया चली जाए, का दिक्कत है? अरे कि कुर्सी भरात बाटे, अगर ओकर लेबा ना, और सही बाटे, 4.5 लाख पड़ गया, 12 25 वाला। चलो देख लिया जाए, फिर भी समझ में आए, ठीक है। चलो ठीक है, चलो दिखा दी, चलो। चलो। आवा। देखा, ये जो प्लाट तो बताया है भाई ने, हाँ। कुर्सी भरान बा। हाँ। हाँ, एक प्लाट ई बनत बा, बनत बा। हाँ। और जे लेहे बाटे, वो कहा था बेचब हम। हाँ। और ये खाली जमीन रहे, देखा ना। हाँ। हाँ, ये 12 35 की पूरा हवे। अच्छा। हाँ, और ये साइड वाला 12 45 का हवे। अच्छा। ये 2.5-3 लाख तक ही पड़ जाए, लगभग 4 लाख की। अगर एकर लेबा, कुर्सी भरा भरा में 4 लाख में पड़ जाए हो। बड़ा महंगा देखा है, इतना महंगा थोड़ा प्लाट हो सकता है। अरे, ये जमाने में महंगाई रेट चलत बा, इतना महंगा 4 लाख रुपये में आजकल जमीन कौन आवे तो कुर्सी भरा भरा में लेबा। अरे, कुर्सी है भरा, जितना छोट हो जमीन है। अच्छा, ये बतावा, तोहे लिए कुछ ऑफर बा? का? एका रोकड़ा लेबा हफ्ता पे? रोकड़ा वाला भाव बताए, हफ्ता पे लेबे। रोकड़ा अगर लेबा, तो 3,75,000 मिल जाए, और हफ्ता लेबा 5 लाख मिल जाए। तो बड़ा महंगा भैया। अरे सामने नल बा, हर एक सुविधा बा, देखा यार, गवर्नमेंट ये लोग बा, कौनो दिक्कत ना आएगा। सस्ता ले जाओ, 2.5 लाख मिल जाएगा, जमीन ले ला। चला ठीक बा, देखा थे बा। हाँ, तो बयाना वाना कुछ देबा, कुछ कि बाद में हुआ तब देबा? तो आओ, इकट्ठे ले ले तब कुछ। और रोकड़ा ना? रोकड़ा ले, थोड़ा बहुत कम पाए, बाद में वो तो। चल, देखा, इसे हो, ई तोहे लगभग यही जमत बा, ठीक बा? हाँ। अगर बयाना बट्टा दे देबा, फिर एक हम बेचम ना, जब तक बयाना न देबा, दूसरा को आई, ओके हम बेच देबे। चलो, एक काम कर, हम रोकड़ा ना लिया है, गूगल पे कर देते ही। हाँ, नमो बताई दे, जने फिर सही रहे ना। राम उजागर मौर्य। चलो ठीक, 10,000 गूगल पे कर दे, फिर ओकर रोक रहा। या देख लो भाई, ये। ठीक, ठीक, जा। जय राम। जय राम भाई। जय राम। अरे हम कहा थे, प्लाट हमें देख बाटे। हाँ। ई खाली बा? एका दुख ना हुई? हाँ, तो यही विचार बा कि खाली प्लाट वो वाला हमें नहीं चाहे, हम सोच रहे बना बना रहे, जल्दी बरसात आवत बाटे, ही बाढ़ फाढ़ आई है, तो हम कब बनवाई पाऊ? थोड़ा महंग पड़े, चले? कितना पड़े तब? रोकड़ा लेना कि हफ्ता पे? नहीं, देखा, हम हफ्ता पे लेबे, कुछ दे देना। हफ्ता 5 लाख रुपये पड़े पूरा, कुर्सी भरा भरान बा। 5 लाख, खाली 5 लाख? हाँ, खाली 5 लाख। दे दे, दे दे भाई। रोकड़ा अब्बे पैसे देबे, 2 दिन में मौका लेबे कि नमो बताए जा अपन। पंचदीप मौर्य। अच्छा, अच्छा। हाँ। क्या कुछ बयाना बच्चा देबे, पूरा देबे? हम गूगल तोहर नंबर डाल देते, कितना नंबर है वो? 84 88 12 15 18 21 25। हाँ। चला ठीक बात है, हम डाल देते, खत्म पैसा। और सुने, हाँ। तो एका कौनो झगड़ा वाला मामला तो नहीं ना? अरे हमार नाम सुने है ना? हाँ, तो मौर्य नाम प्रसिद्ध है, पंचदीप मौर्य। हाँ, तो नमो जनते ही है। कौन टेंशन ना आए, कौन दिक्कत हो जाए, फिर हमरे मोबाइल नंबर फोन किया, फिर हमसे मिल लिया। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। चल सही भैया, तब एका हम एका काली बनवाई दी। हाँ, अब तोहार होई बनवा लिया। चला ठीक बा। ठीक, जय राम। जय राम भैया। चली हम जल्दी जल्दी बनवाई ले। बहुत बढ़िया। कह दे जौन हो काम हो जाए। है, हो। ये कैसे नहीं का था तू हमरे देवलिए बैठ के? तोहार देवाल है, हम लाए तोहार देवाल है। तोहार के कहाँ लिखा है? वो हमार रूम हवा जो कहता अंदर को हम अरे हम एका आज ही कल खरीदे है। अरे हमार जमीन है, के तो से कहाँ से लिखा अभी तक? अरे ठेकेदार से हम ले, जो प्लाटिंग करते हैं। कहाँ ठेकेदार? बोलाओ पहले हमारे सामने। तोहार है ई? और के कर हो? जा उसी समझा, 50,000 हम लिखाए रुपया लगा चुके हैं, इतना कुल बनता भी है। देखा था बनवावत है तो देखात नहीं है। बना बनान कहन हमार प्लाटिंग हो, बहुत बढ़िया, हमें जम के हम ले लिए हैं। अच्छा, अब बोलावा पूछी पहले कैसे बेच दे हम बिना पूछे हमसे? ऐसे चोरी चोरी क्यों? हम पैसा दे लिए हैं, हमार हो। हम ही ना जाए, हम रहा ही ना दे, निकला, हटा पहले यहाँ से हटा। जमीन हमार हो, बतावा हम, अबे आज सवेरे में मिस्त्री बोलाए, जोड़वाए गए हैं, तब से काहे कि हमारो बेच देहन जमीन तो हम। का बताई, हमें फंसाई है, काय लगता? तो जाओ नहीं, जब हम फरियावा हटा यहाँ से, हमारे रूम में से पहले। हमारा आदमी नहीं, नहीं तो सब जने आ जाए, हमारा रूम सबने बेच दे जाते हैं। लुट के बर्बाद हो के। हटा। हम कहाँ भेरी हो रही हूँ? जाए हेरा हुई, जहाँ घर है। हम बोला लिया आवत है ना। जा लिया क्या हुआ? बतावा, हम घरे रहबे न करब, हमार जमीन बेचाई घर दुआर। अब पता ना कहाँ बेचवैया रहा। पुलिस वो हमार सही अरे तू का करत हो? तोहे नाहीं मालूम बा का का करत है? आए हमार घर दुआर हो, अपने घर दुआर में। जब रहत रहा, ये अब हमार होई है। कैसे तोहार है? पैसा खरीद ले, चला। और कैसे तू खरीद लिया? बिना से पूछे जाने के तोहे बेचे का? अरे तोहार रहा, जब देसी खरीदे, हम बेचे ना। अरे हमें पता ही नहीं, हमार घर दुआर बेचाई गया। अबे देखा सब मिस्त्री लगा, इतना सामान मंगाए, 50,000 रुपये फूक दे। अंगूठवा हम थोड़ा लगाए है। अंगूठो ना लगा, बैठ, हमहू ना सही नहीं कर रहे, का फिर कैसे हमार जमीन ये बेचाई गया? अब हम का जानी कि हम पैसे दे, हमार है बस। हमहू ना रहा दे, जब तक हम साइन हम तोहार ना है, जौन तू बोलत है, ई हमार है, ये का हम लिखाए है। झगड़ा जिन करत जा, दुनू जन निकल के हट जा पहले। अरे पैसा की नहीं, फालतू बात करते। हम कागज छोड़ोगे नहीं है। हम अबे साइन नहीं करे, के बेचे सो है? हमसे साइन कराए रहन, ई जो रूमवा बेचन है। अच्छा बता, तोहे के बेचे रहा? अरे वही ठेकेदरवा मौर्यवा। हाँ, जाओ दुनू वही ना। तो बेचे रहा ये। दुनू जने जाए, कोई समझत जा, हमें रूमे में से निकल लागत पहले। हमें तोहे लूट थे। हाँ, निकल जा, जाओ। अरे धोनी खन तोप दे ढाई के। एक काम करा। तो कहते तू लिया उतना नहीं। अब पता नहीं है के झूठ बोलते, बोल तो एक एक बोलते। अरे हमार जमीन है। अब वो झूठ बोले चाहे ना, जो हमें तुम्हें एक ही जमीन बेचे के मतलब है, ठीक है, तरह हमें तुम्हें बजाए। 420 काऊ। हमें भी लागत ना। हमरे लगे आइन ना है बिना नाम कलंक है। वो जब कुछ करे ना, चलो, ओकर पीछे पड़। चल, पकड़ जाए। जा, जा। तो पकड़ जाए, बताइए। बतावा। भगवान को ना हम साइन करे, ना कुछ करे, हमार जमीन ऐसे अनेरे बेचाई गवा। हमें कुछ पता ही नहीं चला। ई तो देखत है कैसन मनई में वो माइक मार सब भीड़ लगाए हैं। हाँ, बोले।